ठीक है, आज जस वह बताए, आज बात करी लिहो, ठीक है, रखी था। का है मम्मी, ते 2 मिनट अपनी सहेली से बतलाइत रहेन। अच्छा ठीक है, सहेली वहेलिन से बतलाए के मौका अब खतम है। जा जल्दी झटपट तैयार होइ जाओ, आज तुम्हारी देखवा आए रहे हैं, तुम्हारे पापा कहिन बिटिया से बताई दियो। अरे मोर मैया, अब का करी, का कही के रोकी? का भा बिटिया? अरे काहे चौंकी गए? अरे जल्दी से तैयार होइ जा। अरे देखवही जौन है कि बियाह शादी तो सबई का होत है, हैं? जा जल्दी से बढ़िया तैयार होइ जा, तो उधी हम पकौड़ी अकौड़ी छानी था। का भा बिटिया, इतना परेशान काहे होइ गए? अरे हम जानी थे बियाहे के नाम पे यहाँ सब बिटिया दुखियारी होइ जाती हैं। कौनो बात नहीं बिटिया, तैका जल्दी जल्दी आनी पठउबे। मम्मी, बस बात नहीं ना, और कौने बात है? और कौनी बात है? कौनी बात है बिटिया? ए मम्मी, हमका जौन है, मैं कॉलेज में यहाँ हमें दोस्त हैं, जौन है बॉयफ्रेंड है, उनसे हम बहुत प्रेम करी तो हमसे, अब उनके घर वाले हमें साथे बियाहे खातिर राजी हैं। बस तुमहू पंचे मान जाओ, कहा तो आजे बुलवाए लेई सबका घर भरेन का। हम उनसे बहुत प्यार करी, तो उनके बिना न रह पउबे। अरे बच्ची, सब चीज तो ठीक है, तोहार पापा मनिहैं, हैं? इमा माने न माने कौन बात, बिटिया हमार पसंद करिस तो सब ठीक है होई। तो फिर आज जब देखवा आए रहे, उनका का हुए फिर? उनका हम फोन करे देत है बहिनी, लौटारे देत है। बिटिया, जौने के तुम पसंद करे हो, उनके फैमिली का बुलाई लियो, एक बार हमहू पंचे बातचीत कर लई। हाँ पापा, हम ही लग्गन फोन करके बुलाए लई था। Hello, hello. हाँ सीमा, बोलो। जितेंद्र, ई कहित रहन कि हमें मम्मी पापा राजी होई ने, तुम लोग फैमिली लेके चले आओ। अच्छा, अच्छा, ठीक है, हम आए रहेन मम्मी पापा के लेके। ए पापा, thank you. आए रहे जितेंद्र अपनी फैमिली का लेके। मम्मी, तुमका भी thank you. चल ठीक है बिटिया, तो एक खुश रहा, और का करे का यहाँ जौन है, बस रिश्ता हमें सबके मन का हुआ के चाहिए। ए मम्मी, जितेंद्र का देखिए, जितेंद्र की फैमिली के देखियो, तो ई ना लागे कि कौनो अलग परिवार के हुआ, एकदम अपनी तन के है सबका। पापा, हम जा रहे हैं, जल्दी से तैयार होके आ रहे हैं, वे लोग आइन रहे हुए हैं। उनके लगे चार पहिया गाड़ी वाड़ी सब है, अपनी गाड़ी से ही है। चलो बिटिया, ना जहाँ रही सुखे में रही कम से कम। जाओ बिटिया जाओ, तैयार हुई जाओ, बढ़िया मस्त अच्छे से तैयार हुए, ठीक है? चलो फाइनली आज हमें जौन है कि बॉयफ्रेंड से हमारा रिश्ता तय हो रहा। मम्मी पापा मान गए, हमका तो इहे शंका रही। देखे जे हमार बिटिया कितना खुश है, हम तो सोचित रहन तुम मनबे न करिहो। आजकल के जमाने के अनुसार सब यही चल रहा है, अपने मन के रिश्ता सबई कर रहे हैं बिटिया बेटवा। जा बिटिया जा, जल्दी आनी पठउबे। अरे मम्मी, रोआओ ना, खुशी खुशी विदा करो। हाँ, जौने हंसत जाई, हंसत आई वैसे से। ठीक है, रोआओ ना मम्मी। देखो, हम पापा नहीं रोए रहे हैं, आखिर ऐसे घर में जाए रहन जहाँ बिल्कुल कमी का कौनो तुम्हें पंचन के एहसास न होई। बहुत अच्छी फैमिली, आप लोग तो बातचीत करके देखिन ली है मम्मी पापा। हाँ बिटिया, वो तो है, ये है अच्छी फैमिली तो बहुत है, तबहिन तो रिश्ता तय कर दीन तुरता फुरता हम पंचे। हे दामाद बाबू, हमें बिटिया का ख्याल रखियो। आप लोग दान दहेज एको नहीं लिहो, बहुत अच्छे हैं, ऐसे लोग बहुत कम मिलत हैं, बहुत कम मिलत हैं ऐसे लोग। अरे सासू मम्मी, दान दहेज लेके कौन फायदा है? जौन है कि इतनी बड़ी लड़की दे रही है, हैं, पूरा समझो आप अपना जीवन संसार सब कुछ दे रही है, और जौन है कि दान दहेज लेके और फिर हमरे घर में कौनो कमी थोड़े है। अरे बेटा, थोड़ा बहुत लाइन ना चीज सामान वहौ नहीं लिहो, आप लौटा दिहो सब। खाली बेटी बेटी के लेके जाए रहे, रीति रिवाज रस्म के हिसाब से दान दहेज लिए के चाहिए। अरे मम्मी, तो पहले ही बताए दी नहीं कि हमका दान दहेज कुछ ना चाहिए। चलो ठीक है बिटिया, सबका ख्याल रखियो, जाओ राजी खुशी से विदा हो जाओ। बिटिया, हमार आशीर्वाद हमेशा हमें बेटी के साथ, दामाद के साथ रही, जाओ। ठीक है पापा। जाओ बेटा जाओ, अब हम रोब बंद कर देना, जाओ राजी खुशी से विदा हुआ। चलो सीमा, सब लोग इंतजार कर रहे हैं घर पर। अच्छा ठीक है मम्मी पापा, बाय। बाय बिटिया बाय, जाओ। चलो जितेंद्र। चलो आप गाड़ी में बैठो, ड्राइवर इंतजार कर रहा है। यह वाली गाड़ी है दामाद बाबू की। हाँ, हमका बताए ना है, यह गाड़ी अपन इन गाड़ी तो सजवाए के लाए हैं। बहुत अच्छे लोग हैं, नहीं आजकल के लोग बिना दान दहेज के कहाँ शादी करत हैं। हमारे बिटिया की किस्मत खुल गई, एकदम भाग जाग गए। चलो ठीक है, अब खुशी खुशी विदा कर दी अपनी बेटी का यहाँ। अब जाबे अपन 7-8 दिन में आना ही। हमका तो ऐसा लगता नहीं कि हमार बेटी विदा भय, कहे नहीं? हाँ, वो तो है, ये बहुत अच्छे लोग, बहुत अच्छे संस्कार वाले लोग हैं। उनका जौन है कि दामाद बाबू देखो कितने अच्छे हैं स्वभाव के। नहीं और लड़का हुआ तो कहा था हमका यह चाहिए, वह चाहिए, बिना दान दहेज के कहाँ के वो आजकल शादी करा था। हमार बेटा, आज हमारे बेटवा का बियाह बाबा। हे भगवान, कैसे कैसे एक्सीडेंट होइगा? आजे हमरे भाई का विदा कइके हमार भैया आई हैं, हमार भाई यही दुनिया से अलविदा कैसे ले लिस, कैसे एक्सीडेंट होइगा भगवान? का आजे एक्सीडेंट, का गाड़ी मइहाँ आजे खराबी बनी रही, ब्रेक फेल रहा? हे भगवान, कुछ समझे में नहीं आवत है। सब नीकी तरह चेक करिके गाड़ी फाड़ी सब भेजी ग रहा है। अरे सासू मम्मी, आप काहे रोतू? हम तो देखा नहीं रोइत। हमारे जितेंद्र भाई सोए नहीं, जब सोए के उठ जाइए तो फिर हमहू बात करबे खूब ढेर सारा, तुमहू बात कर लिया। अच्छा चलो भाई, अब पुलिस केस है और फटाफट पोस्टमार्टम के लिए ले जाना है। सर, पैसा वैसा लेके रहमा दहमा करो, हम अपने भाई का पोस्टमार्टम के लिए नहीं ले जावा चाहित। अरे कहाँ ले जाई पे, ई पुलिस उलिस यहाँ का करत है हमारे घर में? चलो भागो यहाँ से, हमार जितेंद्र सोए रहे, सबको डिस्टर्ब कर रहे हैं। हे बच्ची सुंदरा, हमका लागत तोहार पतोहिया बहुत बड़ा सदमा लागत, दिमागी हालत ठीक नहीं लाग रही हमका। ओका आदमी देखो सामने बेचित परा है, ई विधि बताओ बतलाई रही, डॉक्टर का देखावे का परी। ए काकी, बस ई अपने भाई कइहाँ, बस ई हम जौन है कि लई जाई, ओही के बाद ई हम डॉक्टर का बोलाए के लाई थे, इन्हें उनका चेक का कराई, इनके गाँव का खबर दई फिरी। अरे हम ठीक हैं जेठ जी, आप ऐसे काहे कह रहे? एकदम बढ़िया मस्त हैं। हमारे जितेंद्र सोए रहे, अब इनका जौन है डिस्टर्ब ना करत जाओ। चलो अच्छा, फिर मैं चलता हूँ फिर। हाँ ठीक है इंस्पेक्टर साहब, आप जाओ, जितना रुपया लागे हम लगाई देब, लेकिन अपने भाई का हम पोस्टमार्टम के लिए ना भेजब। ठीक है, थाने में आके मिल लेना। चलो काकी, हम लइके जाइत, सब गाँव के मनई बहरवा इंतजार ही कई रहे। नहीं, हमारे बेटवा के ना लई जाओ कहूँ, हमारे लगे हमारे बेटवा रही। हे सुंदरा बाई, लप्पन न झाड़ो, हैं? पूरा दिन होइगा गाँव के मनई इंतजार करत ही, थोड़ा सोच समझ के काम लिया जा, लई जाए दियो। हाँ अम्मा, लई जाए दियो हमका, का हमका दुख नहीं हुआ था, हमारा भाई है। हम डॉक्टर का फोन करे दई थे, इनका चेक कराओ। हमारी पतोहिया। कई का मुँह देख के जी है तो कई का मुँह देख के हम जीबे। अरे कई का मुँह का? जितेंद्र हवई, कई का मुँह देख के जिए का है पहुड़िया? हे भगवान, हमारी पतोहिया का हालत तो बिल्कुल यहाँ नहीं याद कि इठे केउ है कि नहीं है। जल्दी से जल्दी डॉक्टर का बुलाए के इनका चेक कराए, इनके दिमागी हालत हमका ठीक नहीं लाग रही। अब इनके आँखिन के सामने एक्सीडेंट भवा, दुलहिन जत्ती समय बनी रही, जौन है कि जितेंद्र दुल्हा बनी रहे, तो इनका जौन है बिल्कुल याददाश्त नहीं आए रही कुछ भी। बहुत बड़ा गहरा सदमा लागत। हेलो, जितेंद्र की वाइफ कहाँ है? अरे डॉक्टर साहब, ये देखो बैठी हैं जितेंद्र की हमारे वाइफ, देखो चेक करो भला। देखो, इनके बहुत बड़ा गहरा सदमा लगा है। अब जब तक ये ठीक नहीं होंगी, जब तक इनके सामने फिर से वैसे ही एक्सीडेंट न दिखाया जाए, अगर वैसे ही एक्सीडेंट किसी नाटक रूप में दिखाया जाएगा, तब जाके ये जो है कि इनको याद आएगा कि हाँ, सच में हमारे जो है कि हस्बैंड नहीं रहे इस दुनिया में। इनको अभी यकीन नहीं है। लेकिन डॉक्टर साहब, ई कैसे होई? ई कैसे संभव है? आय, हमार जितेंद्र तो सही में चले गए, भगवान का प्यारे होई गए। अब हम दूसर जितेंद्र कहाँ से लाई? अगर ना हो उन्हीं का कोई हमशक्ल या उन्हीं के तरह दिखने वाला थोड़ा बहुत सिमिलर कोई मिल जाए, तो इनका हस्बैंड कुछ दिन के लिए बन के उसी तरह फिर से वही कहानी दोहराएं, फिर से जो है कि कहीं जाएं घूमने, गाड़ी से एक्सीडेंट करवाएं, मतलब नाटक रूप में, तब शायद इनके याददाश्त वापस आएगी, वरना याददाश्त वापस आना बहुत मुश्किल है। इनकी याददाश्त चली गई है। साल ले लो, स्वेटर ले लो। अच्छा, मैं चलता हूँ। साल ले लो, स्वेटर ले लो अम्मा जी। अम्मा जी, साल स्वेटर चाहिए? देख लियो सासू मम्मी, देखा मैं जितेंद्र आएंगे कपड़ा पड़ा चेंज करके। अरे, ई तो एकदम जितेंद्रवा के ना शकल लागत ही के। अरे, हमरे जितेंद्र की तरह बिल्कुल हूबहू ये मनेवा है। बोलो अम्मा, चाहिए साल स्वेटर तो दे देता हूँ, सस्ते में दे रहा हूँ दाम पे, ले लो। बस सुंदरा, बस बात बन गई। यही का कुछ पैसा दियो, अब दई के थोड़े दिन के लिए, थोड़े दिन के लिए जस डॉक्टर साहब कहि दिया, वैसे नाटक करे कहि दिया बहुरिया का। तुम्हारे पतोहिया के याददाश्त लौटी आवे, नीक करके तो कम से कम अपन इके मइके चाहे भेजो, आ चाहे जौन हियाँ रहे भाई, रहे का अधिकार है, बियाह करके आई, कौनो हुआँ ऐसे थोड़े आई। हाँ शीतला, तुम सही कहत हो। अरे सासू मम्मी, यहाँ पे सब लोग बात कर लिया। हाँ, अब एक ही दिन भाई हमरे बियाहे का दूसर दिन आए, अब हमका तो कम से कम बात कर लिए दियो। रात भर तो ई सोवत रहि गए। भैया, तुमसे एक बहुत जरूरी बात करे का। हाँ माता जी, बोलो। ई बता भैया, हमरे घर मा कुछ दिन के लिए तुमका नाटक करे परी, तुमका सब समझाए दीन जाई। बस 10-15 दिन के लिए तुमका रहे के जरूरत ही है, जब तक हमरे पतोहिया के याददाश्त वापस नहीं आइ जात है। लेकिन कौनो गलत फायदा ना उठायो, ठीक है? हमरे पतोहिया का हालत ठीक नहीं न है, हमार बेटवा खतम होइ गए, कालिन बियाह भवा, एक ही दिन बीता है। डॉक्टर कहिन कि फिर से कौनो हमशक्ल आवे तो जौन है कि तुम एकदम हमरे बेटवा के तरह देखात हो। तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि भाई हमरे जौन है कि हेल्प करो, पैसा जितने कहियो उतने हम दिए के तैयार हैं। अरे माता जी, ई सब कुल का कहि रहे हो? हमार बियाह नहीं भवा, ऐसे कैसे हम जौन है कि एक शादीशुदा औरत के साथ रह सकित है? अरे बेटवा, नाटक ही करे कहा जात है। ई देखो हमार पतोहिया तुमका जौन है जितेंद्र समझ रही, जितेंद्र नाम रहा इनके बेटवा का यहाँ। कुछ दिन के लिए भैया कर लियो नाटक, जौन पैसा लिए के ले लियो। हाँ भैया, हमरे पतोहिया के याददाश्त वापस आ जाई तो आप जाई सकत हो। वैसे आइडिया बुरा नहीं, गली गली साल स्वेटर बेचित है। ये माता जी से कहि देई कम से कम हमका 2 लाख रुपया तो दियाबइ करौ। ठीक है, ये नाटक करे के लिए तैयार हैं, लेकिन 2 लाख रुपया हमका चाहिए। अरे भैया, हम 2 लाख दिए के तैयार हैं। ठीक है, आज से घर मा रह जाओ, और जौन कपड़ा लत्ता लाए हो अपन दुकान सुकान धरो, अपने घर मा फोन करके बताई दियो। अरे भागा पछरा, हमें जितेंद्र से हमका बात नहीं करे देती सब जनी। अरे जितेंद्र, इतना सोवत रहे, कहाँ रहे तुम, आय? हमसे बात नहीं करे हो, बियाहे के पहले तो मैं बड़ा रातों दिन बात करत रहे, हमारी गर्लफ्रेंड आई हो, हमारी गर्लफ्रेंड आई, तुम्हारे साथे बियाह करबे। अब बियाह होइगा तो तुमका ख्याल ही नहीं ना है, आय, अपनी सीमा का? अरे नहीं सीमा, ऐसी कौनो बात नहीं है। वो का है ना कि थोड़ा जौन है कि थकावट रही ना शादी के, तो नींद आए गए रहा अच्छे से। चलो, बात तो बन गए, का नहीं शीतला? बस, बस, यही तना कुछ दिन अपन मामला संभर जाए, तो वही तना दोहरियइहैं जब तो याददाश्त वापस आई जाए। अरे पतोहिया, जा, अच्छा, जौन है कि अपन चाय पानी नाश्ता बनाए लो, आ जितेंद्र को दिया, हम सबका दिया है। आए, आज तुम्हारा पहली रसम है रसोई का। हाँ सासू मम्मी जी, काहे नहीं? देखो, हम जौन है कि बनाए के लाई थे, हमारे जितेंद्र का पसंद का नाश्ता करो। हम तुम्हारे पसंद का नाश्ता बनाए के लाई थे। अरे माता जी, ये बताओ, जितेंद्र का का पसंद रहा? अरे भैया, का पसंद रहा जितेंद्र का यहाँ? गाजर का हलवा पसंद रहा है, आलू के पूड़ी पसंद रही है, आ जौन है कि चटनी जौन है कि मीठी वाली। अब बहन यहाँ बनाए के लाई पतोहिया। अच्छा हाँ भैया, नाम तुम्हारा का है? माता जी, हमार नाम रामू है। ए बेटवा, ई माता जी, माता जी ना कहो, जितेंद्र मम्मी कहत रहे, मम्मी कहो। आ दुल्हनिया का सीमा नाम है। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है मम्मी, हम थोड़ा बात करके आए रहेन अपने घर वालेन से। ठीक है बेटा, जाओ। भगवान का करिश्मा देखो शीतला, एक बेटवा गवा, दूसर हमशक्ल बेटवा वही तन का भगवान दई दिहिन, लेकिन कई दिन का, जब तक हमार पतोहिया ना ठीक होई जावे तक तो, जौन दिन ठीक होई जाई, ई भाग ले आए पतोहिया अपने नैहरे चली जाई, फिर तो हमका अकेले जिंदगी बितावे का है। रोआ ना सुंदरा, रोआ ना, धीरज रखा, धीरज रखा, भगवान कौनो न कौनो रास्ता जरूर देखइहैं। का करी हो फिर, अबे रोइहे तो पतोहिया कहूँ देख लेई तो फिर वा जौन है कि कही कि काहे रोआवत हो। अब कम से कम नहीं बेटवा रहिगा तो पतोहिए का देख के जियो, का करी हो फिर। अच्छा सुंदरा, अब हमहू चली अपने घर का। हे तुम ना जातू, कुछ दिन तो रुकिन जातू। आखिर हमारी बचपन की सखिया सहेलरी आई, एक तुमहिन से दुखिया गाय सकी थे। चलो अच्छा ठीक है, अगर इतना कही रहे। बहुत दिन से सोचित अपने घरे चले जाई, अपने अम्मा बापा से तो मिली आई जाए कम से कम। 2 लाख रुपया जौन दिहिन माता जी, वी तो हम भेजवाई दीना, लेकिन मुलाकात तो करबै नहीं भयन उनसे, पूरी कहानी तो फोने पे बताई दीना। अब बहुत दिन होइ गई, याद ही आए रही। ए जी, लियो खाना खाई लियो। का मुरझान मुरझान जब देखो जब बैठी रहत हो, हैं? खसका वैसे हम बैठी। अरे हमार तोहार बियाह होइगा जितेंद्र, हैं? काहे शर्मात हो अब, हैं? अतनी दूरी दूरी पछर के बैठी हो। अरे नहीं, नहीं सीमा, ऐसी कौनो बात नहीं ना, वो थोड़ा सा कुछ सोचित रहन, हमका कहूँ आज जाए के रहा, बहुत जरूरी काम रहा। कहाँ जाए के तुमका, कौन जरूरी काम है, हैं? अपनी सीमा से ज्यादा जरूरी काम है? भूल गए बियाह के पहले कितना प्यार करत रहे हमसे, हैं? आज हम जाए कई तरह अपने नैहरे, अपने मम्मी पापा से मिले, उनका लोगन का फोन आवा है। अरे ऐसी खसा कि यार, तुम तो जैसे गिरे चाहत हो बहिन। आज का हमारे बेटवा होत है तो पतोहिया का अच्छे से प्यार करते, दुलार करते, लेकिन का करे वह बेचारा रमुआ। वही का तो हमहिन पंचे कहे है ना कि भैया अपन मजबूरी का फायदा ना उठायो, अपन जौन है पैसा लियो, जौन नाटक करे करा गवा, कहा गवा, वही करो। अरे ऐसी खसा कि हमारे लगे कतनी दूर दूर भागत हो, हैं? जब से बियाह हुआ तुम ज्यादा नहीं दूर दूर भागे लागे। लियो, तुम ना खसक जाब। अरे का कर रही हैं? पीछे खसको सीमा। अरे हम पति पत्नी आइन, कौन शर्म? ए सासू अम्मा, तुमका वही नहीं आवे का रहा? देखा जितेंद्र कतना शर्मात ही, बियाह के बाद ही इतना शर्मात ही कि हमरे लगे बैठत नहीं ना। रात में यहाँ जब पहुड़ी है तो दूरी दूरी पहुड़ात ही, हैं? इतना शर्मात ही। अरे पतोहिया, वो का है ना कि जितेंद्र हमरे शुरू से शर्मीले हैं। हे भगवान, हम का करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। एक तरफ इनके नजदीकी बढ़ल, हम दूरी बनाई तो कैसे बनाई? ए सासू मम्मी, हम कहित रहन कि आज चली जाई तो नैहरे घूमी आई, तो जितेंद्र कहत हमका कहूँ जरूरी काम से जाए के। अरे तो पतोहिया देख ली घूमिया। जितेंद्र बेटवा, ए जितेंद्र बेटवा। हाँ मम्मी, बोलो। अरे पतोहिया कहिया लई जा भैया, घुमा लाओ जाए, जौन जरूरी काम बाद में कर लिहो। अब पतोहिया से जरूरी थोड़े कुछ है, घुमा लाओ बेटा, मायके नहीं गई बहुत दिन से। ठीक है मम्मी, हम घुमाए लाई तो फिर। ये हुई ना बात, मम्मी के बात बहुत जल्दी बियाह के बाद ही मान लिया। जान तू सासू मम्मी, बियाह के पहिले खाली हमारी बात मानत रहे, अब बियाह होइगा तो मेहरिया कौनो कदर ही नहीं, दूर दूर ही भागत ही। जाओ, कायदे कानून से रहे, ठीक है? ठीक है मम्मी। हम जाई जाई तैयारी बनाए ले फिर। हाँ पतोहिया, जा तैयारी बनाए ले। कहीं तैयारी बनावे। रामू, कायदे कानून से रहे, ठीक है? हुआँ सबको जाना तो तुम अपन के पूरी स्टोरी। ठीक है माता जी। ए जितेंद्र, एक बात पूछी तुमसे? हाँ सीमा, पूछो। जब से तुम्हार बियाह भा बड़े चुप चुप से काहे रहत हो? वह खुशी तुम्हारे चेहरे पर नजर ही नहीं आवत है, जौन खुशी बियाह के पहले रही है। अरे नहीं सीमा, ऐसी कौनो बात नहीं। देखो, हंसी तो रहे ना, वो थोड़ा ना आजकल काम के टेंशन ज्यादा रहा था। अब नई नई ड्यूटी करेन है तो फिर काम के टेंशन ना रही, यही खातिर थोड़ा सा टेंशन में रही था। टेंशन में ना रहा करो। हाँ, भले दुई पैसा कम कमाई हो, लेकिन टेंशन वेंशन ना लीन करो फर्जी में। अब चले रहा जल्दी जल्दी, हमरे मम्मी पापा वनात हुइहैं सब जने। ठीक है। का करी शीतला, हमरे बेटवा का बहुत याद आवत हमका। का करी हम? अरे धीरज रखो, भगवान एक बेटवा छीनिन तो थोड़े दिन के लिए ही सही, लेकिन एक बेटवा दिहिन तो है कम से कम, वही का देख के जियो, वही का शकल देख के जियो, रमुआ का। अरे वही का शकल तो देख देख ही आज जी रहन कि चलो हमें बेटवा का तरह वो लागत तो है कम से कम। अरे ई कौन बिटिया आए गे? का या बिटिया, कइ के घरे जइहा? हम आपे के घरे आएन। बैठा बिटिया, हम पानी पत्ता लाई आई। लेकिन बिटिया, हम तुमका चीन्हो नहीं कि आई हो, कौन रिश्तेदार आई हो, कइ की बिटिया आई हो? चाची, हमका ना चिन्ही हो आप। मतलब फिर आप कैसे इनके घरे आई हो? हम रामू से मिले आएन हैं। हम रामू की गर्लफ्रेंड आइन, मंगेतर। हमार उनके साथ शादी हुए वाली रही है। का? रामू से मिले आए? लेकिन तुमका को बताई दिन कि रामू हमरे घरे रहा थी? हम सब पता लगाए लीना चाची, आप हैरान ना हुओ। रामू जिस काम के लिए रहा थी, हम वहाँ जानी थे, लेकिन बस हम रामू से मिले चली आएन, हमसे रहाइश नहीं भय। हम जानी थे कि ये नाटक थोड़े दिन के लिए है, सीमा के साथ रह रहे हैं, लेकिन जैसन सीमा का याददाश्त वापस आई जाई, जैसन हमका हमें रामू वापस कर दिहो। हम अपने रामू से बहुत प्यार करी थे, हमका हमार रामू वापस चाहिए। हाँ बिटिया, ई तो सही कहे, लेकिन याददाश्त का भाई कौनो भरोसा नहीं, कितनी दिन लागे याददाश्त वापस आवे में यहाँ। और ये बिटिया, एक विनती है कि जौन है, हमें सीमा पतोहिया के आगे तुम रामू रामू ना कहे, जितेंद्र कहे। कह दिए जितेंद्र के दोस्त आही, जितेंद्र हमार दोस्त आही, उनसे मिले आन कॉलेज में, जौन है कि स्कूल के दोस्त आही ना, ऐसे बताई दियो, ठीक है? नहीं सीमा का जौन है कि शक हो जाए कि के आई के नहीं हो। हैं, कहानी कुछ उल्टे परी जाए। अब जस चल रहा मामला चले दियो, सुधार आए रहा सीमा के अंदर। हाँ बिटिया, तो ऐसे हाथ जोड़ के भीख मांगी था, हमें सीमा पतोहिया का यहाँ वापस याददाश्त आई जाए, फिर ले जाए अपने रामू को। लेकिन जब तक तोहू का रामू ना कहे, कहे का, जितेंद्र कहे जब आवे तो। ठीक है चाची, हम सब समझ गए ना। अच्छा, लेकिन गए कहाँ गए वे लोग? बस सीमा अपने मइके लेके गई है घुमावे। अब जौन है कि उनके मम्मी पापा या कहानी पूरी जानत है, सब कहू जानत, पूरा गांव जानत है, तो कहीं फिर भी बुलाए दे बिटिया हमरे दुआरे घूमे जाए आए। अच्छा अच्छा ठीक, हम फिर इंतजार करी थे, होते हुई हैं। हाँ, कहीं ना संझा तक का वापस आई गई है। अच्छा ठीक है चाची, आप रो ना, परेशान ना हो, लेकिन बस हम उनसे मुलाकात करे चली हैं। जब से तोहरे घरे आए गए हमसे एको बार मिले नहीं आए, इतना बिजी रहन, तो हम पता लगाए ली ना एड्रेस, चली आए हैं। उनके मम्मी पापा से, रामू के मम्मी पापा के घरे गएन, तब पता चले कि हियाँ रहत है। आप रोओ ना, नहीं अचानक आए जाए तो फिर गड़बड़ होइ जाए, ठीक है? बाकी हमका कौनो इतराज नहीं रहे, लेकिन जैसन सीमा का याददाश्त वापस आ जाए, हमका हमें रामू लौटा दी। हम बहुत प्यार करीत अपने रामू से। ठीक है बिटिया, हमहू वादा करीत है, तुमका तुम्हार रामू वापस जरूर मिलिहैं। अरे दादा, दादा, ई ज्योति हियाँ कहाँ से? ई कहूँ अस ना हुआ सीमा के सामने रामू नाम लइ लिहे तो पोल पट्टी सब खुल जाए। अरे जितेंद्र, पहचाने हमका? हम ज्योति, तुम्हारी स्कूल की फ्रेंड। लागत है माता राम होरी सब कुछ संभाल लिहिन मामला। हाँ ज्योति, मिले आ गई इतने दिन बाद ही हमका। अरे जितेंद्र, तुम तो ई फ्रेंड के बारे में कबो आज तक का बतउबे नहीं भय रहे कि ज्योति हमारी फ्रेंड है कौनो। अरे सीमा, नहीं, ऐसी बात कौनो नहीं। प्यार तो जौन है कि तुमहिन से करी था, ऐसे कुछ उल्टा सीधा ना समझो। ज्योति ऐसे न एज ए फ्रेंड रही हैं, हमें जौन है स्कूल की फ्रेंड रही, ऐसे न कापी वापी ले लेती रही, हेल्प कर देते रहे उनके थोड़ा, तो आज मिले आए गई हमसे। अच्छा, अच्छा, ज्योति बैठो, हम कुछ नाश्ता पानी बना के ला रहे हैं। हम आपसे गुस्सा है ना, आप हमका अपनी शादी में काहे नहीं बुलाए, हैं? अरे वाह, गुस्सा हुआ पूरा हक बना था भाई। फ्रेंड I, शादी में काहे नहीं बुलाए? जौन है ज्योति कहीं है, बराते नहीं लावे चाहत रहा। अरे ज्योति, सब कुछ अचानक भवा बस ही, अब का बोलाई। अच्छा चलो तुम सब लोग बैठो, हम जल्दी से बढ़िया अच्छा सा कुछ बनाए के लाई थे। पतोहिया मम्मी पापा सबसे मिली आई? हाँ सासू मम्मी, मम्मी पापा से मिली आई, सब लोग बड़े खुश रहे। मम्मी खूब रोती रही आवे के समय, हम कहन रोओ ना, हम बहुत अच्छे से खुश रही रहे अपने ससुराल में यहाँ। चल ठीक है पतोहिया, जा अच्छा नाश्ता वास्ता बनाए ला। ठीक है, बैठो ज्योति, हमें हाथ का खाओ तुम आज। अरे रामू, इतनी बड़ी बात हुई गई, हैं? हियाँ रही रहे बताए तक का नहीं, वो तो तुम्हें घरे न जाए तो हमका पता न चलता एड्रेस। का करी जौन है कि ज्योति, अब हम इन लोगन से जौन है कि वादा करे हन कि जब तक सीमा ना सही होइ जाई, हम ई घर से जाब ना। और पैसो लिहन वही की बदली, पैसा सब तो घर वालेन का लगाई दीना है, लेकिन अब वादा करे हन तो वादा तो निभाइन का परी। दूसरी बात यह है कि हियाँ से जत्ती जल्दी होइ सके चली जाओ, नहीं तो सीमा को कुछ मालूम पड़ जाई तो उनके तबीयत गड़बड़ाए जाई। डॉक्टर के हिसाब से अब बहुत सारी चीजें उनका जौन है नहीं याद है, दोहरावे के है वही तरह। ई सब ना बताओ, हमका चाची लोग सब कुछ बताई चुकी हैं। बस हम ई लिए आन कि जैसन सीमा सही होइ जाए, बस तुम हमारे साथे वापस चलो। हाँ, हाँ, जरूर चलबे। हम तुमसे प्यार करी थे, चलबे काहे ना? लेकिन बस थोड़े दिन के और बात है, जैसे इनके याददाश्त वापस आई जाए, जैसे बस हम जौन है तुमसे शादी कर लेबे सीमा। अरे सीमा नहीं, ज्योति। सॉरी ज्योति, हम सीमा सीमा कहत कहत जबान हमार जौन है सीमा नाम रटे लागे। ज्योति कही है तो जबान जौन है भूली के जैसे, लेकिन हमें दिल में तुम हो ज्योति, टेंशन ना लिहो। हे भगवान, बड़ी दर्द भरी कहानी हमरे पतोहिया के। इधर रामू के जिंदगी में यहाँ ज्योति है, उधर जौन हमें पतोहिया के जिंदगी में यहाँ रामू है। का होई आगे भगवान जाने। लेकिन रामू, कुछ दिन के लिए, दो चार दिन के लिए तुमका हम देख लेई घर में रह के, कौनो दिक्कत तो नहीं ना? ई तो सब माता जी लोग से पूछो, घर उनके रहे, हमार ना है। ए बिटिया, अगर तुम कहे हो कि जितेंद्र के दोस्त आही तो तुम रह सकत हो, लेकिन तुमहू कहिया जबान अपन कंट्रोल करे के पड़ी, रामू ना निखरी आवे तोहरे मुंह से। नहीं चाची, रामू ना निखरी, हम कहिया रह दी अपने रामू के साथ दो चार दिन। ठीक है, रह लियो बिटिया। ठीक है, अब तुम्हें साथे दो चार दिन तो बिताइन ले, फिर चली जाबे हम। अरे जितेंद्र, ज्योति काहे रोवत पंचे? अरे कुछ नहीं सीमा यार, जौन है कि ज्योति लड़ाई करती रही कि हमका अपनी शादी में काहे नहीं बोलायो, तो उन गुस्सा होइ गए, हमसे बात नहीं करती रही, ई खातिर रोवे लागे, ना इमोशनल होइ गए ना थोड़ा। बिल्कुल लड़ी है भाई, तुम्हें जब पक्की दोस्त आई रही, तुमका बुलावे के नहीं चाहत रही, हैं? अच्छा ज्योति बैठो, देखो गरम गरम बढ़िया प्याज के पकौड़े, आलू के पकौड़े, गोभी के पकौड़े सब बनाए के लाइन, खा जाओ। खा लियो, जौन है कि ज्योति बिटिया खा लियो। अरे बैठो ज्योति, जैसे जितेंद्र की दोस्त वैसे हमारी दोस्त आज से, ठीक है? ठीक है सीमा, आपका स्वभाव बहुत अच्छा है। हेलो, खा जा दोनों जने फ्रेंड। सासू मम्मी आपके लिए ला रहे हैं एक प्लेट। नहीं पतोहिया, हमारे लिए न लाए, हमें भूख नहीं ना, खाना वाना खाए हैं ना। ज्यादा तेल के चीजें खाई तब हजमी धर ले आप हमारे। लियो, खाए लियो ज्योति। देखो हमारी सीमा कितने अच्छे से पकौड़ी बनाए के लाई हैं। हाँ, वो तो है ही है। का करी हमारी सीमा, हमारी सीमा कहा तो हमें करेजवा में यहाँ धक्का धक्का हुआ। कि कहूँ सच में, सच में ना रामू सीमा से प्यार करे लागे। अच्छा जाई हम बर्तन वर्तन मांजी डारी जाई। पता नहीं जितेंद्र उठ के कहाँ चले गए हैं रात में, कहिन अबै आइत है 2 मिनट में यहाँ, और जौन है कि अबे इतनी देर होइ गई है, अबे नंबर एक करके नहीं आए। का करी यार ज्योति, हमहू मजबूर है ना। हाँ? ई तो जितेंद्र का आवाज आ रही ज्योति कमरा से। नहीं, बस इतने दिन बहुत होइगा, अब तुम्हारे बिना हम ना जाब। नहीं यार ज्योति, हम नहीं जा सके तुम्हारे साथ। हाँ? ई तो पक्का हमारे जितेंद्र का आवाज है, लेकिन ई ज्योति कमरा में है, रात में है। देखे पड़ी हमका। नहीं रामू, नहीं, हम तुम्हारे बिना अब ना जाब। अब हम तुमका वापस लेके चलब। बहुत दिन होइ गए हियाँ। हमारे साथ रह चले, शादी करबे तुम्हारे साथ अब हम। अरे नहीं यार ज्योति, बात का समझा करो, तोहरे साथे कैसे हम जाई सकित है? हियाँ हम वादा करे हन माता जी के साथ, आए 2 लाख रुपया लिहे हन, आए जितेंद्र बने हन, हम तुम्हारे साथ कैसे जाए सकित यार ज्योति? नहीं अब शादी कर सकित जब तक सीमा के याददाश्त वापस नहीं आए जात। सीमा के याददाश्त वापस? ई का कह रहे जितेंद्र? हमारे कुछ समझ में नहीं आवत। ई ज्योति इनके गोदी में लेटी, ई तो खाली फ्रेंड ही रही, तो गर्लफ्रेंड की तरह कैसे? प्यार तो हमसे करत है माँ जितेंद्र। नहीं रामू नहीं, अब हम कल सारी सच्चाई बताई दिया बस सीमा कहिया। तुम हमेशा हमारे ना आयो, हमारे रह के रह जाइयो। अब हमका सबर नहीं, अब हमका तुम्हारे साथे जाए के नहीं तो हम जाब नहीं घर से। तुमका लेके जाए के साथ में, समझ गए? तो रामू, ई रामू को आही? ई तो हमार जितेंद्र आही। अरे समझा करो यार ज्योति, रामू रामू काहे लगाए हो तुम्हें? मत कहो, सीमा सुन ले जइहैं तो बहुत अनर्थ होइ जाई। बस कुछ दिन के बाद ई नाटक और करे के बस। सीमा के याददाश्त वापस आइन जाई, डॉक्टर के अनुसार बताइन है, कुछ दिन के बात और है। अब हमका हमारे जितेंद्र, जितेंद्र हमारे याद आए गए। जितेंद्र का तो हमारे बियाहन के दिन एक्सीडेंट होइ गया है। ई तो रामू वही जितेंद्र बन के रही रहे। हे ज्योति, अब हमका जाए दियो, अब हमका जाए दियो, बहुत देर होइ गई, नहीं सीमा उठ जइहैं तो बहुत अनर्थ होइ जाई। और हाँ, कल तुम निकल जाओ, 2-4 रोज के लिए कहे रहे, 5 रोज आज होइ गई हैं, कल तुम निकल जाओ ई घर से, चली जाओ, हम बहुत जल्दी तुमसे मिले अउबे। ठीक है, अगर वादा कर रहे हैं तो जल्दी मिले आयो। चाची, बस 2-3-4 दिन के लिए कहे ना, 5 दिन रुक ली ना है। अब इतने दिन बहुत आए, अब हमका चले दियो, लेकिन एक वादा करोगे, हमका हमें रामू वापस जरूर लौटा दियो। काहे कि हम अपने रामू बिना ना जी पाउबे, बहुत प्यार करी थे रामू से। हे बिटिया, हे ज्योति, तुम टेंशन ना लियो, जैसन हमारी पतोहिया की याददाश्त वापस आई, हम जरूर रामू के घर वापस कर दियाबे। बस थोड़े दिन के और बात है, डॉक्टर के हिसाब से। तोहरे हाथ जोड़ी थे, बस थोड़े दिन के और बात है, बाकी जौन है हम तुम्हें रामू का हम छीनित नहीं ना, वापस कर दियाबे। हाँ बिटिया, विश्वास रखो हम लोगन के ऊपर। ठीक है चाची लोग, आप लोगन के विश्वास से तो हम कुछ नहीं कहे ना। हे ज्योति, चलो तुमका हम छोड़ी दई चले मोटरसाइकिल से। नहीं छोड़े के रहे दियो, अगर तुम छोड़े जइहो तो हमसे आधी रास्ता में यहाँ फिर तुम छुटी हो ना और रोवाई छूटी, यही लिए तुम हिये रहो, तुमका हिये जरूरत ही है, हम चली जाबे। जा बिटिया जाओ, अपन ध्यान रखियो, ठीक है? हाँ, टेंशन न लिहो, हम रामू का यहाँ भेजा करबे मिले खातिर। जाओ बिटिया जाओ, कबो कबो हम रामू को भेज दियावा करबे कि जाओ मिल आओ अपनी ज्योति से। हमका पहले नहीं पता रही कि रामू कौनो गर्लफ्रेंड है, नहीं तो हम खुदे भेज दियावा करी थे, और ना तो रामू आज तक का बताई नहीं। हे माता जी, हम ई लिए नहीं बतावा ना कि पता नहीं आप लोग का सोचो का ना सोचो। अरे बेटा, इमा का सोचे वाली बात है। अच्छा चाची, जौन वादा करे बस भूले ना, हमका हमार रामू वापस चाहिए, बस हम जाए रहे। रामू जल्दी वापस लौट के आए हमें लगे, हमका तुमसे शादी करे के। अरे हाँ ज्योति, हम जल्दी से जल्दी आ जाबे, टेंशन ना लियो, अब जाओ। रुक जाओ ज्योति, हमसे ना मुलाकात करी हो का? अरे पतोहिया, ई सफेद साड़ी, ई मांग टीका कहाँ चला गवा? ई मेकअप वेकअप काहे उतार दिए सब? सासू मम्मी, आपसे हम बाद में बात करबे, पहले हमका ज्योति से बात करे के है। ज्योति तुमसे बिना मिले जाती रही ना। ज्योति, इधर आओ हमरे पास। का ज्योति? अपने रामू का वापस लइके न जइहो, हैं? रामू को हियाँ छाड़ी के चली जइहो, रामू का साथ में लइके जा ज्योति। ई रामू तुम्हार आहीं, तुम्हरिन रहिहैं। लगत है पतोहिया सब सुन लइगे, सब जान गई, याददाश्त वापस आ गए का। हमार जितेंद्र तो वही दिन चले गए रहे, जौने दिन हमार बियाह भवा रहे। हमका सब याद आ चुका। बारात में एक्सीडेंट होइ गया रहे, हमका लइके आवत रहे दुलहिन विदा कराए के। हमका सब पूरा नजारा याद होइ गया सासू मम्मी। हम तो एक विधवा हन, विधवा। विधवा बन के भी सुहागिन जीत रहन इतने दिन से। हम नहीं जाने पावा जितेंद्र आही कि रामू आही। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई सासू मम्मी। रामू तुमहू माफ कर दिहो, ज्योति तुमहू माफ कर दिहो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमें जितेंद्र का भगवान वही दिन छीन लीन हमसे। बस इतने दिन बहुत होइगा ई नाटक। अब नाटक करे कौनो जरूरत नहीं रामू आपका। आप अपनी ज्योति के साथ जा सकत हो। अब हमहू जाए रहेन अपने जितेंद्र के पास, अपने जितेंद्र के पास जाए रहेन। हमका हमरे जितेंद्र के बिना नहीं रहइ का, नहीं रहइ का हमका। जाए जाए कौनो गड़ही कुआं ताल में कूद के अपन जान दे देबे। कम से कम, कम से कम उनके साथे ऊपर तो हमें मिलन होइ जाई। नहीं सीमा, तुमका नहीं जान दिए का, जान दिए के नहीं ना। ई खातिन तो इतने दिन से ई भेद छुपावा गा कि कहूँ तुम जान ना दे दियो, एकदम से सब कुछ जानी के। तबहिनो वह कदम उठावे जातू है। नहीं सीमा, नहीं। हमका रोके के कोशिश केउ न करो, हमका जाए दियो। रुक जाओ सीमा, रुक जाओ, तुमका हमार कसम आए, तुमका तुम्हारे जितेंद्र के कसम आए, रुक जाओ। हम तो कुंवारी हई है ना, हमार कौन शादी भय, लेकिन तुम्हार तो शादी होइ गए ना। कम से कम शादीशुदा वाली जिंदगी गुजारो, कौनो बात नहीं। जितेंद्र नहीं रामू ऐसे ही इतने दिन नाटक में रहे, आज का सच मइहाँ, सच मइहाँ रामू सच में पति बन जाए तो का नहीं ठीक है? रामू का अपनाए लियो, हम चली जाबे घर से, लेकिन आपके जिंदगी बर्बाद हुए हम ना देब। रामू, आपके हम पैर परी थे, सीमा की जिंदगी बचाए लियो, बचाए लियो सीमा की जिंदगी। अगर उनके साथ शादी कर लिया है तो सीमा जान कबो न दिया है, नहीं जान दिए के बहुत कोशिश करी है, ये जान से हाथ धो बैठी है। ये ले, इनके साथ शादी कर लियो, हमका का, हम दूसरी कहूँ कर लिया शादी, लेकिन कम से कम तुम्हारी वजह से कौनो लड़की के जिंदगी तो बच जाई। सही कहा तू यार ज्योति तुम। नहीं, नहीं, हमरी वजह से तुम लोग काहे अलग अलग होई हो? नहीं, नहीं, हमका जाए दी अपने जितेंद्र के पास। हमका हियाँ रहा इनका नहीं, आप लोग खुश रहो। हमरी वजह से आप लोग ना अलग हुआ। जाओ जल्दी से हाथ थामो जाए रामू सीमा का। सीमा, तुमका हम जान दिए ना द्याबे। चलो हमरे साथ वापस। माता जी, अगर आपके परमिशन होए तो हम और सीमा शादी कर सकित है। सीमा की जिंदगी बच जाई हमेशा हमेशा के लिए। सुंदरा, यह फैसला सही रही। आखिर सीमा शादीशुदा होए के विधवा जिंदगी जिए से अच्छा तो कम से कम एक सुहागन जिंदगी जिए। अगर ज्योति बिटिया मानी गए तो फिर रामू भी जिया चाहत इनके साथे तो इजाजत दे दियो। अरे हम तो चाहते रहन कि हमार पतोहिया खुश रहे, अगर शादीशुदा होई के खुश रही इनके साथ तो और अच्छी बात है। जाओ बेटवा रामू, शादी कर लियो और अपने घर लेके जाओ, चाहे हमें घर में रहो, हमार बेटा बहू बन के। हे बेटा, अगर आप ई घर में रही हो तो और अच्छी बात है, इनका एक सहारा मिल जाए हमारी सहेली का। मम्मी, आप टेंशन ना लियो, अगर मम्मी कहेन तो दिल से अपनायन है। हम यही